अरे यार गंगा, तुहूँ का का बताई, कितने पुराने जमाना के तू बात करत हू। हाँ गंगा, का है ना, देवानंद तो एकदम पुराना हीरो होइगा, नया हीरो आवा बा ना ऐसे अमिताभ बच्चन, वकरी तरह हम लागी थी, जानती है गंगा? अब बड़ा बढ़िया जुल्फीदार रखा ले है अमिताभ बच्चन के तरह। हाँ, हाँ, बतिया तो एकदम सही कहत हा। बरवा तो रखाई ले बाटे तो पूरा बढ़िया अमिताभ बच्चन की तरह। सेठी का करे ना, रबड़ लइया तो फुग्गा बांधा करा, तो और अच्छा लगबा तू, जानता है? ए भगवान, का बताई अब हम, ई गंगा तो न जानी कवन ऐसी जादू कइ देहे बा मनोहर, हमेशा गंगा के ऊपर लट्टू भा रहत है। हमें लागत बा जरूर से जरूर ई अमीर लड़का देख के गंगा फंसा लेहे बाटी, तबे फंसाए बाटी, नहीं फंसौती ना मनोहर का। अरे ए बहिनी, उधर देखब बंद कइ दिया तू, वो अपने सबके नसीब मा नाय ना, जानती है, जवन लखतिया है। मनोहर तो इतना पक्का है गंगा से शादी करिहैं, फालतू मनोहर के ऊपर डोरा जिन डारा, गंगा के तो अपन रानी बनाए के रखे। ए लखा, अबई तोरे सबई हमें जनतू ना, जानती है, शादी तो हम मनोहर के साथे करब, और शादी कई के मानब, जानती है, जवन चीज ठान ली थी, वका लई के रही थी, वका लियब, बिना लेहे ना मानब। आ शादी के एक बाद में इनका हम अपन नौकर बनाए के राखब, जानती है, बहुत घमंड बा इनका अपने धने पे, तो इनका नौकरे बनाए के राखब। इनका ना घमंड चूर चूर कर देन तो हमारा नाम नहीं, कौने चक्कर में बाटे, घबराए जिन। ए नहीं तो। अरे गंगा, मनोहर। का बा कंचन, बोला। ये मनोहर, जानता है, तू दू जने हमारे साथे चला, हम एक ज्योतिषी का जानी थी। और चला, तोहार दू जने कुंडली बिचरुआई तो, तोहार सबके बढ़िया शादी वादी मुहूर्त बनती है कि नाय? तबे तो बिना पुछाए उछाए शादी थोड़ा होए। शादी तय कर लिया बा, अब बाद में पुछा जाबा, पता लागे शादी नाय बनती है, तब का करबा? ऐसे अच्छा पहले पुछा लिया, तबे शादी तय कराए। जानता है? अरे कंचन, देखा हम ज्योतिषी वोतिषी के ऊपर भरोसा ना रखित, ठीक है? जौन हमरे किस्मत में भगवान लिखे हुए, तवन हमें दुइ जने का मिले। अब फालतू रही बड़ जिन पाला। चाहे जवन होइ जाए, शादी तो हम गंगा से करब, बिना शादी के है मानब ना। जानती है कि नाय? जानता मनोहर, शादी तो हमहू तुही से करब, बिना तोहरे बिना शादी ना करबे हम केहू साथे। ये मनोहर, जब कंचन कहती नहीं है, तो चला एक दाईं चल के देख ही आवा जाए। आए मनोहर? का बताई गंगा, तोहार बात तो हम काट ना सकित, तो ऐसे हम एक दाईं चल के देख अउबे, का बतावत है, का ना बतौते। ठीक बा, हमें तो नसीब में का लिखा बा, ओके बाद हम कब्बो न जाब ओतिस ओतिस के लगे। सदिया तो हम तुही से करब, चाहे जवन होई जाए, फिर दोबारा तो चाहे जाबा और चाहे ना जाया, कौनो दिक्कत नाई ना हमें। ये बाबा, तनिका देखते तो मनोहर और गंगा के कुंडली में का लिखा बाय? कौनो ग्रह तो नाई ना? ये दू जने शादी करा चाहत बाटे। ए बेटवा, तोहार दुइ जने तो कुंडली देख के हमें बड़ी खुशी हुअत बाय, थोड़ा थोड़ा दुखो बहुत हुअत बाय। उ का है ना, प्यार तो तोहार दुइ जने के पूरा अमर बाय, एकदम जैसे राधा कृष्ण के प्यार बाय, वैसन तोहार दुइ जने के प्यार बाय, बहुत गहरा प्यार बाय। लेकिन बात तनी बाय कि शादी हुए अगर तोहार दुइ जने के साथे, तो शादी के दूसरे दिन बेटवा तू यह दुनिया से गुजर जाबा, तोहार मौत हो सकत है। ठीक बाटे? ये पंडित जी, ई का कहत बाट्या? गंगा से शादी कैली और शादी के बाद में चाहे हम दूसरे दिन भगवान के प्यारा होइ जाबे, हमें कौनो दुख नाई ना, लेकिन गंगा से हमार शादी होइ जाए एक बारी बस, हम यह तना चाही थी। जानता है पंडित जी? क्या गंगा, चला चली हियाँ से भागा। तू हम पहले मना कहे, लेकिन हमार कहा ना मानू कि हमार कहा माने हुआ। हाँ, हाँ, चला चलते ही, चला। वाह है बाबा, तू तो वैसन बोला जैसे हम सिखाए रहे ने। ये बाबा, जानता है बाबा, लेकिन तोहार जरूरत एक दाईं हमें फिर से पड़े। ठीक है बाबा, ऐसे अब की एक दाईं किहा हमार सहायता, ऐसे फिर कइ देहा दोबारा। जानता है बाबा, ओके बाद फिर ना कहबे तुम्हें झूठ बोले का। ठीक है? ठीक है बिटिया, जा, कौनो बात नहीं ना। मनोहर हमसे जबरदस्ती शादी कइ लिए थे और हमारी वजह से मनोहर का कुछ होइ जाए तो हम अपने आप का कबो माफ नहीं कर सकित। हम बतावा कौनी दुनिया मुंह देखाउब? ये तो मनई कहे, हे बहिनी कलिया सदिया भई, आजे आदमीवा गजब खतम होइगा। एके लौंडीवा तो गोड़ी लक्षण नाय सही रहा। एके जौन है परछाई पड़ता है सब छंछिया पे होई गवा। ई हमरे बस का नाय ना, हम अपने आप का कुलच्छन ही ना कहुआ। भले हमें मनोहर का छोड़े के पड़ जाए, हम छोड़ के बहुत दूर चली जा मनोहर से, लेकिन हम अपने आप का कुलच्छन ही ना कहुआ। और ना मनोहर का हम अपनी वजह से दुख पहुँचाउब कि उनका हमारी वजह से दुख हुए। ऐसे हम सोच ले कि बिहाने हम ई गांव छोड़ के बहुत दूर चली जाब कि हम कबो मनोहर के नजर में परी ना। अब हमरे बस के नाय बाय, हमरी वजह से मनोहर का कौनो दुख हुए, कौनो तकलीफ हुए, हम उनका दुख तकलीफ में ना देखा चाहित। और ना कम से कम हमरे साथे शादी न हुए, दूसरे के साथे हुए, अपने माई बाप के साथे रहिए तो जिंदगी बिताइए तो। हमरे साथे शादी कइके ये दुनिया से चला जइहे, का फायदा मनोहर के साथे शादी के? अपने माई बाप के साथे बिहाने हम मनोहर से बहुत दूर चली जाबी गांव छोड़ के। देखा भाई साहब, हम तुसे सबसे कुछ छुपावत नाहीं ना। उ का है ना, हमार लड़का एक लड़की से प्यार करत रहा, पता नाहीं का भा का नाहीं भवा, उ लड़की हमरे लड़का का छोड़ के चली गई। तब से हमार लड़का वही लड़की के ताईं पागल सा ऐसे बना रहत है। ठीक बाटे, तोहार सबका इच्छा हुए शादी करा, तोहार सबका ना इच्छा हुए ना करा शादी, लेकिन जौन बात यह है, जौन कमी हमरे लड़का के अंदर, सब बता दीत है। ठीक बाटे। ये भाई साहब, हमार लड़की तोरे लड़का के साथे पढ़े लिखे बा कॉलेज में, ठीक है? हमार लड़की अच्छी तरह से जानत तोरे लड़का का, और चिंता मत करा, हमार बिटिया एकदम पूरा संभाल ले तोरे बेटवा का, ठीक है? हम शादी करे के ताईं तैयार है अपने बिटिया के तोरे लड़का के साथे। ठीक है भाई साहब, कौनो बात ना, जब एक दूसरे के दू जने जानत सुनत बाटे, जानत हैं, तो शादी कइ दीन जे, कौनो बात नाहीं ना। चला ठीक है ये बहिनी, फिर हमार तोहार रिश्ता पक्का भवा, तू अपन शादी के तैयारी करा, हमहू अपन शादी के तैयारी करी, ठीक है? हाँ बहिनी, उ तो हइये है, बिना व्यवस्था के, बिना तैयारी के कहाँ कुछ हुए, शादी के तो तैयारी कराइन के परे। अच्छा तो फिर ठीक है भाई साहब, फिर हम चली थी। अच्छा ठीक बाटे। चला ठीक है, जा फिर जाता है, कौनो बात नहीं ना। शादी होने के बाद। ए जी, जानता है, अगर वो तुसे प्यार करत होती ना, तो तोका छोड़ के कबो जाती ना। जानता है, जौन उनके प्यार में तू इतना पागल भा बाट्या। अरे यार, हम मानी ना सकित, जरूर उनके साथे कुछ ना कुछ भा बाय। वो ऐसे छोड़ के हमका ना जा सकती, जानती है? हाँ, ओका हमहू मानते हुए तू का ना जा सकती, लेकिन कौनो कारण तो जरूर हुए। आखिर फिर गई तो गई, कैसे गई? कुछ ना कुछ तो परेशानी, कौनो न कौनो दिक्कत तो भइन हुए, तब तो तू से दूर भई हुए। है तो ना हमरे समझ में आवत बाय कि आखिर उनका कवन दिक्कत परेशानी इतनी बड़ी पड़ गई, कोई हमका छोड़ के बहुत दूर चली गई हमसे, काहे के चली गई? ए जी, लेकिन अब तू धीरे धीरे भूल जा, जानता है उनका, जब वो तुहका भूल गई तो तुहू भूल जा उनका, का दिक्कत बाय बतावा? वह तो हम कह ना पाइत है, उनका हम ना भूल पाइत है तो कैसे भूल जाई बतावा? तू कहत या जवन भूल जा। ए बेटवा मनोहर, जानता है भैया, अब हम सब अपन कारोबार, जमीन जायदाद सब तोरे नाम पे कइ दीत है। जाना बेटवा, पता नहीं कब भगवान खिया से हमार बुलावा आई जाए, कौनो पता ना है बेटवा। देखत हा बीचे खूचे तबीयत हमार ना सही रहत है, बीमार होइ जाई थी। ई का कहत हा बाबूजी? ऐसे कैसे भाई तुम्हें भगवान खेल बुलावा आई जाए? हम तोहार दवाई कराउब बाबूजी, ठीक होइ जाबा, परेशान ना हुआ ये बाबूजी, जानता है? नाही है भैया, जाए वाले का केहू रोक ना पाइस बेटवा। हमार अंदर से दिल कहत है कि हम सारी अपन जमीन जायदाद तोहरे नाम पे कइ दी। जानता है बेटवा, अपने रहते हुए तोहार हाथ मजबूत कइ दियब, भले रहे, क्योंकि आगे तुम्हें हाथ तो ना पसारे के रहे, इधर उधर दौरे धूप छटपटाए के तो ना रहे हमरे मरे के बाद। अपन हमरे जायदाद पे तुहू अपन कमाया खाया ऐश से रहा, का दिक्कत यह है? हाँ ये बेटवा मनोहर, तोहार बाबूजी बात सही कहत बाटे। ये भैया, ये अपने जीते जी तोरे नाम पे कइ दइहे सब कुछ, भले रहे भैया, नहीं तो जानता है बड़ी दिक्कत, बड़ी परेशानी होइ जाए। अच्छा, तो बुढ़ऊ अपन सारी जमीन जायदाद जितना बा कंपनी उम्पनी सब अपने बेटवा के नाव करे जात बाटे, हैं? रहा बुढ़ऊ, चिंता ना करा, हमरे मारा कइ देबा तबे तो जानब, तो हमरे मारा करई न पउबा। इनका वही लायक छोड़बे न करब कि अपने बाप के जायदाद पे आजादी करें। काहे घबरान बाटे मनोहर? जितना सोचे यही, उतना कई के मानब, चाहे जवन होई जे। हाँ, नाही तो बिहाने बुढ़ऊ बूढ़ा के लइके जाब वही तांत्रिक के लगे, जौने तांत्रिक के लगे लइके गए रहने गंगा का आ मनोहर का, वही तांत्रिक के लगे लइके जाब बूढ़ा का बुढ़ऊ का। तब तो बुढ़ऊ हमरे नाम पे प्रॉपर्टी करिहैं। चिंता न करा ये बुढ़ऊ, चला तुका बिहाने लइके चलब। तो गंगा छोड़ के भाग गई मनोहर का, तो बुढ़ऊ का चीज है? बुढ़ऊ तुरंत दौरत कइ दइहैं हमरे नाम पे अपन प्रॉपर्टी, सारी जमीन जायदाद। कौने चक्कर में बाटे, जवन खेला खेलित है, केहू जान न पाए कौनो जिंदगी में। है नहीं तो। ए बाबूजी, का हमरे साथे आज तू अम्मा मंदिर चलबा दर्शन करे? आय बाबूजी, हमारी एकदम इच्छा बा बाबूजी कि तू हमरे साथे चला मंदिर मा दर्शन कर आवा जाए। जानता है बाबूजी? ए पतोहू, जब तोहार यह इच्छा बा तो हम काहे ना चलब तोरे साथे? हम तोरे साथे चले के ताईं तैयार रही। जानती है पतोहू, चला ठीक है, हम बिहाने चलब तोरे साथे मंदिर दर्शन करे। ठीक बा बाबूजी, फिर हम बिहान सवेरे तैयार रहबे। ए अम्मा, तू चलू आए? हाँ, हाँ पतोहू, काहे ना चलबे? जब लइके चलत है, चलब तो हइये मंदिर मा दर्शन करे। ए भाई साहब, तोरे बेटवा का कुंडली देख के हमहीं तोरे बेटवा के बताए रहन, तोहार प्रेम तुहसे जुदा होइ जे। और देखा, सही हुए भवा, उनके प्रेम उनसे जुदा होइ गवा, ना मिल पावा। और हाँ, एक आखिरी कमी अबहीं तोरे बेटवा के जिंदगी मा अउरी है। अगर तू सारी आपन प्रॉपर्टी, जमीन जायदाद सब अपने बेटवा के नाम कइ देबा ना, जौने दिन, वही दिन तोहार बेटवा खतम होइ जाई, ये दुनिया से बहुत दूर चला जाई। ठीक है भाई साहब, हमार कहा माना तो अपने बेटवा के नाव आपन प्रॉपर्टी अबहीं कुछ न करा। प्रॉपर्टी अगर तुहें बहुत करइन का शौक है आपन अपने बेटवा के नाम, तो तू चाहे तोहार मन कहे अपने पतोहू के नाम कइ दिया, कौनो दिक्कत ना है। या तो अपने नाम रखे रहा, तबो कौनो दिक्कत ना है, लेकिन बेटवा के नाम ना कहिया, नहीं तोहार बेटवा जिंदगी भरे के ताईं हाथ धोए लेब अपने बेटवा से। ठीक है? ए पंडित जी, हम अपने बेटवा के ताईं कौनो खतरा मोल नहीं ले सकित। ठीक है? हमरी ताईं तो बेटवा पतोह में कौनो फर्क ही नहीं ना, जैसे बेटवा वैसे पतोह। हम आपे सारी जमीन जायदाद, आपे कंपनी, सब अपने पतोह के नाम सारी प्रॉपर्टी कइ दीता है। ठीक बा? जैसे हमार बेटा वैसे हमार पतोह, हम सबका एक बराबर जानीता है। लेकिन हम अपने बेटवा के जान जोखिम ना डाल सकीता है। हम सारी आपन धन दौलत अपने पतोह के नाम कइ देबे। ठीक बाटे? वाह भाई, बुद्धि तो बहुत बढ़िया काम करती है। वैसे तो ई हमार बुढ़वा आपन सारी जमीन जायदाद सब हमरे नाम कइ दे। अब हम पूरा करोड़ों के मालकिन बन जाब, करोड़ों के मालकिन। है नाही तो। लिया चला, लेकिन जवन सोचत रहेने, हमार सब सोचा मनसा हमार पूर होइगा। पूरा पूरा आपन जितना जितना हम सोचे रहे, सारा हमार सपनवा पूर होइगा। भगवान पूर कइ दीहिन वैसे तो। बेटा, आपन जमीन प्रॉपर्टी सारी पतोह के नाम करे के तैयार अहा, बेटवा के नाम तो न करबो? ए पंडित जी, हम बेटवा के नाम आपन कौनो धन दौलत न करब, सारी अपने पतोह के नाम करब। हम अपने बेटवा के देखा चाहित ही, जानता है पंडित जी, हम अपने बेटवा के खोवा ना चाहित। हमरे एकलौता एक बेटवा बाय, अगर हमार बेटवा हमसे दूर होइ जाए तो हम कौनी दुनिया में समाबे, कौने धरती समाबे? ए पंडित जी, हम बिहाने अपने पतोह के नाम आपन पूरी जमीन जायदाद, सारी प्रॉपर्टी अपने पतोह के नाम कइ देबे। ठीक बाटे? ठीक बा बेटा, फिर जा तू अपने घरे। ठीक है? 10 साल बाद। ए मम्मी, अब हमार हियाँ के पढ़ाई पूर होइ गए बा, अब हम जात ही बाहर पढ़े के ताईं, 3 साल बाद लौटब, जानती है मम्मी? ठीक है बेटवा, जा पढ़े, मन लगाए के पढ़ा, जानता है? यारी वारी दिमाग ना दौड़ाए पढ़ाई लिखाई में, बढ़िया ध्यान से जाता पढ़े, मन लगा के पढ़े, आपन ख्याल रख्या। और जब पढ़ के लौटबा, कौनो नौकरी चाकरी तुहे मिल जाए, तो ए बेटवा, तोहार अपने मनपसंद लड़की से तोहार शादी करवाउब, जाना भैया? ठीक है मम्मी, जब तुहार यह मर्जी बा, तो हम जरूर तोहरे मन के शादी करब। हम जात ही पढ़ के लौटब, तब हमार शादी किहू। जब तक नौकरी न पाई जाब, तब तक शादी न करब। जानियो मम्मी? ठीक है बेटवा, जा फिर पढ़े तू। पापा नमस्ते। नमस्ते मम्मी। नमस्ते बेटवा, नमस्ते। जा आपन ख्याल रख्या ए भैया, मन लगा के पढ़्या। ए मनोहर, अभी तू का खड़ा है के फालतू लखत बाट्या? लखा ना, लखे कौनो फायदा बा नाय। चुपाई मार के जा किचन में, झाड़ू पोछा मार लिया, ओके बाद बर्तन धुल लिया। बर्तन धुले के बाद में खाना बनावे के व्यवस्था करा शाम के। ठीक बाटे? बेटवा हमार गवा बाहर पढ़े। नौकर है, नौकर की नाय रहा। अच्छा, मालिक बने के कोशिश कबो किहा ना। ठीक है मालकिन, तोहार जैसे हुकुम हुए वैसे हम करे तैयार रही। हम तो नौकर है यही, हम कब कहन कि हम मालिक बने तैयार रही? आ मालकिन, जात ही हम सारा काम कर लेबे। हाँ, हाँ, जा, बहुत जल्दी जा, खाना पीना तैयार करा सब कुछ। 3 साल बाद। ए विक्रम, ई कवन बदतमीजी है तोहार, हैं? हम जो बताए रहन कि तोहार शादी खन्ना साहब के बेटवा से करबे, तो तू काहे अपने मनपसंद लड़की से शादी कर आएगा? बतावा। ए अम्मा, हमें सब पता रहा कि तू हमार शादी जबरदस्ती खन्ना साहब के बिटिया से करौबू। जानती है अम्मा, अचानक सपना के बाबूजी खतम होइ गए, तो हम सपना की मम्मी से बात कहेन, वही लागन के मम्मी तैयार होइ गई, हम शादी कइ लेहन सपना के साथी। ठीक बाटे। और सपना के मम्मी आप दोनों जने से मिले कहत रही, लेकिन हम लइके ना आयन। मंदिर मा दू जने शादी कहेन, शादी कइके बस वहीं से चला आयन घर का। सपना के मम्मी हमार दू जने के शादी कराई ही, जानती है? ए सासू अम्मा, उ का है ना, हमार मम्मी एक लड़का से प्यार करत रही ही, जानती है अम्मा, लेकिन हमार मम्मी वो लड़का से शादी ना कर पाई, तो हमार मम्मी ई ना चाहत रही कि हमरा प्रेम अधूरा रह जाए, हम अपने मनपसंद लड़का से शादी न कर पाई, यही से हमार शादी हमार मम्मी करवाए दिही। ये अम्मा। ए दुलहिन, तोहार मम्मी तो एकदम बिल्कुल सही किही। जानती है पतोहू, और बेटवा हमार पतोह, जवन कहे बा, सब अच्छा कहे बा। हमरे पतोहू का केहू की हिम्मत ना, केहू कुछ कहे, और ना हमरे पतोहू का हमरे बेटवा का केहू कुछ कहे, एका बता दीता है आज। शादी कहे बा, कोनो गुनाह ना कहे बा, अपने मनपसंद लड़की शादी कहे बा, ठीक है? एमा जेके दिक्कत होत होए, वो अपन बगल होइ जाए। ये बाबूजी, आप तो बहुत अच्छा हैं, हमें तो ना पता रहा इतने अच्छा हमारे ससुर जी हुइहैं, लेकिन बाबूजी, हमरे वार से तू बोला तो हमें तो आशा ही ना रही बाबूजी के घर में हमारे एंट्री होए, लेकिन बाबूजी तोहार बोल सुन के तो हमें किंचा आशा मिली बाय कि भले सास के प्यार न मिले, लेकिन ससुर के तो प्यार हमें मिल गा। क्या मनोहर, तोका अपन पतोह बहुत प्यारी बाय ना, तब आज के बाद तू ये घर में ना रहबा, ठीक बाय? चुपाई मार के जा घर के बाहर तंबू डार के वहीं नौकर के तरह रहा, समझ गया कि नहीं? तुम्हें ये घर में रहा के जरूरत नहीं ना, कौनो जरूरत नहीं हमरे घरे में। ये मम्मी, ई तू का कहत यहाँ? बाबूजी बाहर काहे रहिहैं? का बाबूजी के घर ना अटई, जौन घर से निकारत यहाँ तू? ए बेटा विक्रम, शादी तो कइ लिहा, ठीक बाटे, लेकिन अब एकरे आगे के मर्जी हमार चले, समझा? आपन मर्जी चलाउब बंद करा, ठीक है? उ का है ना, ये घर का सारी जमीन जायदाद, सारी प्रॉपर्टी हमरे नाम पे बाय, हमरे हाथ में बाय, तो जवन हम कहब उहे होई। ज्यादा अपने मन के, आपन मन मर्जी देखावे कोशिश करबा ना, तो तुहू का, आ ये जो लड़की लइके बाटे अपने साथे यहू का, आ तोरे बापो का, सबका ये घर से भगा देबे। ठीक है? कि तो ज्यादा मन मर्जी देखावे कोशिश किया है ना, जितना कहब उतना करे के तैयार रहा। ठीक है या मम्मी, जब ऐसन बात है तो हम कुछ न बोलब। ये बाबूजी, ई बतावा हमें, तू अपन सारी जमीन जायदाद, सारी प्रॉपर्टी सासू माँ के नाव काहे कइ देहा? हाँ बाबूजी, ई तोहार इतनी बेकार हालत होइ गई बाय, एक नौकर के तरह। ई तोहार ई हालत हमसे ना देखा देख जाती है। जानता है बाबूजी, तू कितना बढ़िया बाटा, लेकिन सासू माँ की है, वो तो तोहार कदर ही ना करती, न तोहार कदर जाने। ए पतोहू, उ का है ना, अब तुसे का बताई, का ना बताई पतोहू, ये एक बहुत लंबी कहानी बा, फिर कबो बताउब दुलहिन, परेशान न हुआ, बताउब जरूर। हाँ, ये पतोहू, जानती है, चाहे हम घरे में रही और चाहे रही बाहर, हमें तो कौनो फर्क ना पड़ेगी भाई। जानती है पतोहू, उ का है ना, घरे में रहब तबो नौकरे की नाई हमार इज्जत हुए, बहिरे रहब तबो हमार नौकरन की नाई इज्जत हुए, तो का फर्क पड़ेगी भाई, चाहे घरे रही चाहे बहिरे रही, कौनो दिक्कत नाई ना। या पतोहू। अच्छा या दुलहिन, अब तू जा खाना वाना खाए के सोई जा। जानती है पतोहू, फालतू हमरे चक्कर में ना पड़ा, ये हमार कारोबार रोज के आए, हमरे पीछे परेशान जिन हुआ, जाने दुलहिन। बस खाना तू हमें पूछ लिहू, ये इतना बहुत अच्छा किहू। ठीक है बाबूजी, तू खा पी के सोवा, हम हो जाता ही फिर। हेलो, हाँ अम्मा, ठीक यहाँ? हाँ बिटिया, ठीक है, तू भले यहाँ? हाँ अम्मा, हम तो भले नहीं आई, हियाँ हमें सब केहू ठीक बाय, लेकिन वही हमरे सास जौन है, यही कुछ खड़ूस यहाँ है अम्मा। ससुर जी हमार तो बहुत सीधा साधा बाटे। ये अम्मा, तुसे और का कही हम, सास तो हमार ऐसे बोला जैसे चैला फार, लेकिन हमार ससुर जी बहुत बढ़िया बाटे। हमार कहा मानतू अम्मा, तो कुछ दिन की ताईं तू हमरे लगे चली आवतू, तो हम सब कुछ बढ़िया से साफ साफ बताइत। जानू अम्मा, अउबू कि ना हमरे लगे? तो अम्मा, तोहार हमें बड़ी याद आवत है, ढेर दिन होइगा ना मुलाकात भय, ना तू का देखेन। ए बिटिया, तू सहिए कहतिया, तोरे बाबूजी के खतम भए के बाद में हमहू अकेलिन होइ गए ही, बहुत अकेलापन महसूस हुअत है, अच्छा ना लगता है घर में। बिटिया, आओ कुछ दिन तोरे साथे रहबे ना, तो हमारा मन किंचा हल्का होइ जाए और सही लागे लागे। मन तो कहत बा आवे के बिटिया तोरे खिया घूमे टहरे। नहीं बिटिया, घबरा ना, बस एक दो दिन में हम मैनेजर सारा काम होटल के समझाए के और सारा जिम्मेदारी बताए के तो तोरे लगे अउबे घूमे टहरे। ये बच्ची। ठीक है अम्मा, फिर हम फोन रखित है, जल्दी कोशिश किहू आवे का है। ठीक है बिटिया, रखा, बस हम जल्दी आउब तोहरे लगे तुसे मिले। 30 साल बाद। अरे, ई तो गंगा, ई तो गंगा ही आवती है। अरे गंगा। हाँ मनोहर, ई तू कौन हालत बना लेहे बाटे आपन? आय, बतावा हमसे तू। ये गंगा, हमें पूरा यकीन रहा, तोरे ऊपर पूरा भरोसा रहा गंगा, कि भगवान के लगे जाए से पहिले तू हमें एक दाईं जरूर मिलबू। ये गंगा, भगवान के ऊपर भरोसा किहे रहन कि गंगा हमें मिलिहे एक बार, चाहे जब मिले। ये गंगा, आज हम तुसे कहत ही कि भगवान के यहाँ जाए से पहिले हम तुसे शादी करा चाहत ही गंगा, तू हमसे शादी कर लिया ये गंगा। यही लगता है हमरे साथे मंदिर मा, चला चलत ही हम शादी करे तुसे। जानती है गंगा, हमें जिए का नाय बाय, हमें अपनी जिंदगी से एकदम से नफरत होइ गए बाय, हम जिया नाय चाहित है गंगा। चला हमरे साथे तू शादी कर लिया, बस भगवान के से हमें बुलावा बहुत जल्दी आइगा बाय अब। ये मनोहर, तू हमार बात काहे नाय मानता है? देखा मनोहर, हम हियाँ तुसे शादी करे ना आई है, हम आई है अपने ये गंगा, तुहे हमार कसम, तुहे हमसे शादी करे के पड़े, जानती है गंगा? तू कुछ ना बोलबू, जवन बोले के होए हम बोलब, ठीक है? हे भगवान, अब हम का करी? ये कौने मझधार में हमका लाए के खड़ी कइ दीन? ये पंडित जी, जितनी जल्दी हो सके, उतनी जल्दी हमार दुई जने के शादी कर दिया पंडित जी, बस। ये तो हमें लागत बा वही मनोहर और वही गंगा आई, आज के जौन 30 साल पहिले आए रही आपन हाथे के रेखा देखावे हमसे। आज वही मनोहर गंगा के साथे शादी करे आवा बाटे हमरे मंदिर मा। का पंडित जी, का सोचत बाटे, हमार शादी करउबा कि नाय? अरे हाँ, हाँ बेटवा, काहे न कराउब तोहार शादी, बैठा तुरंत शादी तोहार कराउब हम। अरे तू हियाँ कैसे? हाँ, हाँ कंचन, हम गंगा। अरे अम्मा, ई बतावा हमें तू कि सासू माँ का तू कैसे जानत हू? आय अम्मा? अरे बेटवा, सारी सच्चाई तो हम बतावत ही कै। सारी सच्चाई 30 साल से लइके भटकत ही ये बेटवा। और आज हम सही सही सब ना बताए देबे, तो भगवान हमें कबो माफ न करिहें। यसे हम भगवान खिया जाए से पहिले सारी सच्चाई सबके सामने लावा चाहत ही। ये मनोहर, जब वही दिन तोरे शादी के बात ही आई ही, तो नहीं कंचन के कहे से हम झूठ बोलेने कि गंगा से शादी जिन करा, नहीं तो तोहार मृत्यु होइ जाए शादी के बिहान भरे। जानता है मनोहर, ई सब गंगा कराई ही। अरे अम्मा, एकरे मतलब कि तू जेसे प्यार करत रहे, उ ससुर जी रहे? आय अम्मा? हाँ बिटिया, ई बात सच ही है। अगर हम इनसे शादी कर लीत, तो शादी के दूसरे दिन इनका मृत्यु होइ जाते। यही से हम इनसे शादी ना केहेन बिटिया। यही के डर से हम मनोहर के साथ आज के 30 साल पहिले छोड़ देहे रहेने, ई शहर छोड़ के, ई गांव छोड़ के चली गएने कि मनोहर की जिंदगी से हम दूर होइ जाई, कि मनोहर आपन नई दुनिया बसाए सके। अगर हमें पता होते कि पंडित जी कंचन के कहे से सारा झूठ बोले रहे हैं, तो ई कबो हम हुए दीत ना। हम जरूर मनोहर के साथे शादी कर लीत, लेकिन हम ना जानेन ऐसे ऐसे कंचन खेल खेली ही। बिटिया, आज ये तोहार ससुर ना है, बल्कि तोहार पिता होते, तोरे बाबूजी। जानती है बिटिया? ये अम्मा, हमें तो तुहे आपन महतारी कहत बड़ी शर्म आवती है। जानती है, आज हम खुदा ही घर छोड़ के जात ही। रोज तू धमकी देत रहो, निकाल दिया घर ते ना। आज हम खुदा ही तोहार घर छोड़ के जात ही। तोहारी घर तुहिन का मुबारक होए अम्मा। हमें ना चाही तोहार धन दौलत, तोहारी जायदाद। आपन धन दौलत लै लिया, रहा खूब फैलारे, मौज करा। अब आज हम तोहार घर छोड़ के सपना का लइके और अम्मा का लइके, बाबूजी का लइके, सबका लइके तोहार घर छोड़ के हम चला जात ही। ठीक है? अब फैलारे राज करा यही महल मा, आपन ही प्रॉपर्टी लै लिया, खूब रहा। हाँ तो ये बहिनी हरा, भैया हरा, ई हमार कॉमेडी वीडियो तो सबका कैसे लाग, कमेंट करके जरूर बतावत जाऊ। अगर हमार वीडियो तो सबका पसंद आवे तो वीडियो का लाइक कर दे जा, चैनल का सब्सक्राइब कर ले जा। फिर मिलब कोनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरा राम राम।